ससुर, कहाँ रे? कहाँ? जाथी मम्मी खिए, बहिनी शादी पड़ी बा। अरे ससुरारी जाते। चल। मम्मी खिए? हाँ, बहिनी शादी पड़ी बा। तू तो जादू लिपस्टिक लगाए के, और जो कुल का करे कर लई। और के करे? हाँ? और के करे? ये ना करही? नहीं, ना करे। काहे ना करही हो? वैसे ना करे। तोहार काम है, ठीक है? सुना, हमारो काम ही ना होई, बहुत छोड़ समझ आई। हाँ, तो छोड़ दे, राय दे, चलो। ए, ना जाए दे। अरे, अरे। हमहू जाब। अरे, कहाँ जाब? यहाँ घर में के रहे? तू सबे रहा। अरे, ओकरे बहिनी के शादी आए ना, तो ससुरारी जाब जरूरी हुआ। हमारो बहिनी के शादी है, हम तय जाबे, हमहू जाओ। अरे, तो जाबू, ई पकड़िए, चल, एते, एकर बात छोड़, चल। ए, सुना, कतौ जाए देब। चला, चल। का पागल दिखाते, का जो के लिए खटी हम? तो कहाँ तक सही दिमाग के है? पगले थे? हाँ, तो हाथ बड़ी निक बाटे ये। अरे, निक चाहिए बाटे। नहीं, कतई जाए देब। अरे? का जात हो, हमेशा नहीं है अपने यहाँ? बहिनी के शादी पड़ी दीदी। तोहरे बहिनी के रोज शादी रहत है, कहूँ भागत परात रहत है, का कहता हूँ? अरे तो बियाह है, बियाह पर बियाह में न जाब, तुम लोग इंतजार करते हैं हमार। करत होई, न जाए तो बस। जाब तो जाब, ना जाए दे। जा, जा, ना जाए दे। अरे? ना जाए दे। तू किस नाटक खेले है? वैसे के हमहू जाबे। जा, जा, अपना होटल में कतौ छोटू किए, कतौ, कतौ खात खात निकल दे, का हम पागल दिखाते तो सबे के? जब तक तू जात रहो, तब तक हम नाहीं बोले। अब वहीं कोकल लिया के जाते तो तोहरे एक बेरी हम जाए थे, चार बेरी ई जात है। हाँ, तो जाए चार बेरी। हम आठ बेरी जाब। ओकर मर्जी है। ना जाए दे। काहे ना जाए देबे? ना जाए दे। काहे ना जाए देबे? हम कह दे, ना जाए दे। बिल्कुल जाए दे। काहे जाए? हटाओ। ना जाए दे। अरे, अरे। अरे दीदी, जाए दे। हे सुना, ऐसे तो खून समझ आई। No, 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 no. हिया, बहिनी के शादी पड़ी बा, बीत जा, फिर जल्दी से चली आओ। हम जाब। अरे, तो एकर पगली बात घर में ताला मार दे, हम जाब। घर में ताला मार। नहीं जी, मार दे। घर में ताला मार, ना जाए दे। ए छोटुआ, तू बहुत जान ऊपर होता है। अब कहा थी, सही से बोलू। अरे का है नौटंकी फाने है तोहन? आई देखा था भैया, हमरे मम्मी के शादी पड़ी बाटे बहिनी के। अरे तोहरे मम्मी खिए पड़ी बाटे, तो रोज मम्मी खिए पहुंची रहबू? अरे तो बोलाओ है बाटे, जा भैया। दुल्हा जने के नौटंकी हम जानत ही। अरे चला जानत हो जाओ, चल। ए, कहाँ? ज्यादा ने। नहीं। राजा तो ज्यादा जबान लड़ावत है, इतना बड़ा के रहे से सेप खे है, आज इतना बड़ा खोई के तोहरे पंख जाम गया है। सुना पहले, जब तू इतना बड़े के रहे ना, तो हमहू सेप खे तो का? ढेर जिन बोले। ए, हो देखा, हो देखा हो। ए, तू ढेर जिन बोले, जानू। हम इतना बड़ा के से है इनका? हाँ, और का? हमसे बड़ा है। अपने जवाब लगाओ तो समझा? ए, हमसे है। नहीं। हाँ, कुल छोड़ा, हम अपने जाथिन मायके, हमारी बहनी शादी पड़ी बस। शादी पड़ी बे। ए, कहाँ? कहाँ जाए दे? ए, देखा है, जब तू जात रहो तो हम रोके का? ना जाए दे। काहे ना जाए देबू? ओसे जाए दे। काहे ना जाए देबू? जवाब है, देख ले का अपने मर खोई गया है, और का शादी पड़ी बा तो के न्योता जे हमहू जाबे, नंदी बेटवा होवा, हमहू जाबे। जेठ बढ़ रहे, हमका पहले न्योता मिले चाहे। अरे, नंदी बेटवा रोजे होत है। तू तो आपन बहुत बहनी और देखा तो है, जवन घरा में खिबा ओकर नहीं देखा तो है। शादी एक बार होत है। ए, देख, अच्छा। ढेर टीवी, टीवी नहीं बोला, चल देते। ए, कहाँ? ए, छोटू, छोटू नहीं, हम चला। इनका हरा के ले। अपने मन खोई के है। हम चला। तोहरे सपोर्ट बा, जब इतना बोलत बा जाने। हाँ, तो और का करी? देख, बैठ, जाए दे। अरे, तै का देखत है? जाए के इनका हुमुक दे दे। हुमुक दे दे। जा तू। अरे, आ गई की हो? देखा, हम जाए थे, जाए। आ, तू हाँ, देख। चल, घर में तो बंद कर दे। वो देख। छोड़, तू सुनवाई नहीं कर, सुनवाई नहीं कर। जा, अपने मन करत हट हम जाबे। ना जाए दे। हट जा, हम जा, क्या हो? हम चलब। हम जाबे। कहाँ रे? कहाँ? कहाँ रे? कहाँ? चप्पल। सारी कमी तोहार है, जौन मेहरारू के इतना बढ़ावा देहे है। ओकर चप्पल फेंक दे गेले। चप्पल का सही कहत बे। अब कहाँ जाई? हम हो जाओ। ए, चला हो, बिना चप्पल के चल। चला, तुम बहुत चला, चला, चला। जाई, जाई कि, ए, तोहार तू कहाँ? इधर चला। अरे, अरे। मेहरारू बहुत नहीं है, जब आती ए, सुन, सुन। जा दे, जा। हाँ, जा तोहन, जा अपने मन को हो गया है। जा भाई, कैसे जाई? चल। तू बर्दाश्त करके हम ना बर्दाश्त करते, हम नहीं आई। ए, देखा, ढेर बांस हमसे जिन लड़ाऊ, जस चलिन जाओ, कहती बस। चला हो। जाए दे। ना जाए दे। ढेर। हम कहूँ जा। चला, हम जा। चल घरे। चल। ये जान ले। ना जा। जा दे घरे बैठ। हम जा। हाँ, कही हम हम जा। तो से नौटंकी हम जा। चल। अकेले हम करे थे, इनका का करे पे? चल जाए दे। जा, हाँ, जौन जा। करबे कइ ले। जाना? छोड़ा हमका, छोड़ा। अरे, जा, मर गला। अब ते, चल, चल। अब ते, धरो, हम घरे, हम घरे। हम जाबे। पहले तै चल। कहाँ जाइए? ना जाए, चलो। नहीं, चल। नहीं, तोहार से बहुत रुआब ना जाए। सही बात है, कामे धामे सबे बाटे, जात है नैहरे, ससुरे। अरे, कर सब रोज नौटंकी, देख ससुरारी, नैहरे, अब तो होइन देखे। अरे बतिया का, कुछ बतिया बताऊ। कतौ ससुरारी, झगड़ा चलत रहत। कतौ कहाँ घूमे। अरे, भैया रोज जात रहत लिए रोज बहाना कई के से निकल ही रहत हैं। और निकल ही चाहिए कतौ। अच्छा, ये बतावा, एक मिनट, अगर नेवता घरे में जेठ बढ़ के उ बाटे, पहिले नेवता ओका मिलत कि नहीं? सही कहत है। तो अब बतावा, हमका नेवता नाहीं मिले, इनकरे नैहरे से इनका नेवता मिल गया। अरे तो यार, हमारे ससुरारी से नेवता, अब हम जाबे ना। पर्सनल इनका ससुरारी से नेवता मिले तब। हाँ, तो हमें बताया, अब हम जाबे। अरे तो सियान ससुरारी है, तू जा। जा भाई। देखा भैया, हम ही कहत ही। पंख जाम आए, बड़ा होइ गया है ने। अरे, हमें ढेर सिखावत हैं जाने। अरे यार, देखा बड़वार है, सिखाए थे, देखा हम ही कहत ही। वो बड़वार हैं, हम बड़वार हैं। अरे यार, अब वही बात करते हैं। सोचा पहले, अब बड़वार कोनो कीमत ही ना मानी ही भैया, मेहरारू जवन बा, देखत नहीं है ना कि रेस। हमरे बहिनी शादी पड़ चाहे जवन कहत है ने, जब डांसे तबे लहर दे, तबे ये सही होई। हाँ, एने के सब कहा है ना, अरे यार, तू गजब समझावत है। हम तो अलग से जाते ही ना हम। तोहार का दिक्कत बाटे? इतनी छछांदी बाटे है। अबे नेवता आई नहीं है। तब से पैर सामने बाटी। तनी इज्जत से बोला। और भैया सुना, एकरे बहिनी के रोज शादी है, महीनवा में दू ठे शादी। अच्छा बता, पर भागत आतिन का हो? ओका अब तो अरे भौजी के रोज लड़की बहुत तब ना है। लेकिन हम मतलब देखें, तू हमरे उठा के फायदा उठावत है सिधाई के। अरे भैया शांत रह जाना, हम ही कहा पहले ही बतावा। इनका सुना पहले, तो सुना। इनके बहिनी के लड़किया का महीनों में दुई बार होत का? अरे। हाँ। मतलब यहाँ देख ले जानकी, यहाँ की इज्जत देत ही, यही तरीका है विमलेश। अरे। शांत रह, देखा, देखा भैया, अगर उनका जरूरी बाटे, अगर उनकरे बिना ना उनकरे बहिनी के शादी हो, तो उनका जाए दे। एक दिन तो सुबह कह ले, एक आध दिन जब वो सुबह आए जाए ही, तो तोहू सुबह चली जाओ। अरे तो भैया, हमसे जबनिये का लड़ावत है, हम कहते तोका इतना बड़ा ग्राह से ही पखे के लंबा कह दे, बड़ा हो गया, कहते ना, हम तोका से ही पखे के बड़ा कह दे। और का? अरे गुस्सा में निकल गयो, लेकिन भैया तो समझे चाहे तो सियान एक काम करा, एक जाइत, जाइत लौट का है ना? तै लौट का है ना? हाँ, 4 साल बाद लौट का। तो ये उबे जिन करे। आओ, हमार नाम कुलिया बाप, वैसे नहीं उबे? हाँ, आओ, ले, दे दे तो जब उनकर जरूरी बाटे, उनकर बहिनी के शादी बाटे, बुलाए उलाए वहीं सबके मनसा रात, हाँ, हमरे बहिनी के शादी बाटे, तो जाए दो उनका, उनका जाए शादी में, तोहू से जब वो सब लौट के आए, तोहू सब चली जाओ, कहाँ तो कहाँ जाइए सब? बहिनी होने के लड़की ये सब कहाँ जाइए? एक जने ना जाए देबे। अरे भाई, वो यार, जब तू जाता है तो नहीं कह रहे। अरे यार, रंगबाजी चलत बे ना, रंगबाजी वाली बात बे। अरे यार, हमें ससुरारी बोला, हमार बाटे, हम जा भैया जाने। मतलब, ए, सियान होइ गए हैं, तबे हमरे खून ना आई में। जब हम तोका करे पहले है, जा। जा भैया, जा, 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 जाना भौजी, जा। हाँ, जौन करे पहले, ले, उखाड़ लू, अब। सियान बड़े हैं। ढेर टिपी टिपी छांटत रहू। जा, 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 तू जा। जा तो अपने मन की समझ में आई जी। घबरा जिन, लौट अब चला घरे। जा। जा तो अपने मन फालतू रोज रोज झगड़ा की चाहे बप्पा रे। ये बता।